जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तब शुभ नावे जागे, तब शिव आशीष मांगे, गाहे तब जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। अब झंडा भी फहर गल और राष्ट्रगान भी हो गल, तो अब हम चलत हई। हाँ, अब तो लड्डू मिली ना। अरे चाचा, कहाँ चलत हई? जात ही, हमके भैंस चरावे के ह। ना, आज 26 जनवरी है और आज के दिन जब तक ये कार्यक्रम खत्म ना हो जाए, तब तक केहू के कहीं ना जाए के ह। मोटको तू, बस लड्डू चाही। अरे अभी झंडा उंडा फहरावल गइल हवे, राष्ट्रगान भइल ह, तेकर बाद देशभक्ति उक्ति कुछ गाना वाना होई, ओकर बाद न लड्डू मिली। हाँ, हम गाना सुनाई, हम गाना सुनाई। तो सब कोई ऐसन गाना सुनावे कि देखे वाला दर्शक एकदम खुश हो जाए और कमेंट में जय हिंद जय भारत जरूर लिखे। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, आया 26 जनवरी मनाना चाहिए, आया 26 जनवरी मनाना चाहिए। वाह कल्लू वाह। जीत के जाइब दिल्ली, पहिले भरब ठिल्ली, ओहा क निशानी टीना, देश क नेता कमीना, ईटा लगावा भौरी, खाए बैठला नेता, कुछ ना कुछ आए भुलाना चाहिए, आया 26 जनवरी मनाना चाहिए, आया 26 जनवरी मनाना चाहिए। कल्लू, गाना तो ठीक रहला, लेकिन औरी तनी चटकार देशभक्ति गावे के चाहत रहला ना। हम एगो गाना गावत ही एकदम बढ़िया। झंडा तिरंगा देशवा के शान हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। झंडा तिरंगा देशवा के शान हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। कितना वीर शहीद आपन जनवा गवाई, कितना वीर शहीद आपन जनवा गवाई, उनकर कुर्बानी पे देशवा आजाद हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। उनकर कुर्बानी पर देशवा आजाद हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। झंडा तिरंगा देशवा के शान हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। झंडा तिरंगा देशवा के शान हउवे, जानत हिंदुस्तान हउवे ना। अरे वाह, कितना बढ़िया देशभक्ति गाना रहल ह। हाँ, सुन के एकदम मन खुश हो गई। अच्छा, तो अब हम चलत हई। ए चाचा, काहे इतना परेशान हुआ? का करे की ह जाके? ए, हमके भैंस चरावे जाए की ह। हमहू तो एगो गाना सुनाई, हमरो गनवा सब कोई सुन लेवे, तब जाए। हाँ मोटका, सुना सुना। गाना गाई तो ललका दखिनैया पीछे से दोहरैया। जीजी, दोहरावे के, दोहरावे के। आजादी का ये दिन भैया हम सबको मनाना है, भारत माँ के आंचल में झंडा फहराना है। आजादी का ये दिन भैया हम सबको मनाना है, भारत माँ के आंचल में झंडा फहराना है। माता तेरी गोदी को फूलों से हम भर देंगे, माता तेरी गोदी को फूलों से हम भर देंगे। जब जब आए 26 जनवरी झंडा फहरा देंगे, जब जब आए 26 जनवरी झंडा फहरा देंगे। गाना तो गा देहनी, अब तो लड्डू मिली ना? अब लड्डू जरूर मिली। चाचा, तनी लड्डू लेके आवत। हाँ, जात है, जात है। सब कोई गौनी बहुत अच्छा सुनैला सा। रहा लड्डू। अरे वाह, लड्डू तो आ गई, अब लड्डू मिली। आप लोग भी 26 जनवरी में शामिल होंगे तो आप लोग को भी